नमस्ते। और बहन सब ठीक ठाक है ना? और ठीक है, चलती एक ठे जमींदार वाली आपका सबका कहानी बताओ, जमींदार कैसे बदल जात हन, वो चोरी वोरी करे कैसे अमीर होइ जा, बदल जात हन। वो एक गाँव में ना, वो बहुत चोर रहेन, चोरी करत रहेन, जमींदार रहेन, चोर रहेन, लेकिन गाँव में, सारे गाँव में बोलाए आवें, कहि आवें, सबके डरवाए आवें भाई, बहुत सबके डरवाए कि ऐसा है, केहू मंगता है, केहू भी साधु संत आए, अपने दुआरे केहू बैठावत न जाया, न तो ओका भिक्षा देहा, ओका बैठाए न, न भिक्षा देहा, इतना भाई धमकी देन, डरवाए आएन सबका। तो ऐसे बीत गया, तो एक मंगता आएन भाई दुआरे, तो आएन खड़ा भएन एक जने के दुआरे, तो कहेन, "महाराज, चला जा, हम भिक्षा नहीं देत।" कहेन, "काहे का?" "दे देत।" कहेन, "नहीं दे नहीं सकत।" कहेन, "ऐसे हम कथनी बैठे दिया।" कहेन, "नहीं महाराज, चला जाए हियाँ से, हमका रोग लाग, हमका बैठे नहीं दे, हम भगाए उठे, हम बहुत गरीब है।" कहेन, "नहीं, नहीं, भिक्षा नहीं दे।" हम बैठे बैठे तो सारे गाँव के मनई आइ गए, इकट्ठा होइ गए। कहेन, "ऐसे महाराज, आप चला जाए, हम सब भगाए उठबे, निकाल उठबे। एक जमींदार अहा, वह मने ऐसे ऐसे कहे अहैं, केहू बैठाए उठाए ना, हमका बहुत रोके अहैं, लेकिन यही सबसे हम मजबूर रही, आप बैठे नहीं है, चला जाए।" बहुत जबरदस्ती कहेन, लेकिन वो फिर चला गएन भाई। तो चला गएन, जात जात फिर जाए के उनके हियाँ पहुँच गएन भाई, जमींदार के हियाँ गएन। तो जमींदार के हियाँ गएन तो उनके माथे पे ऐसे चमक लाग रहा है, ऐसे चमक रहा है कि उनके चेहरा पे चमक ही रहा है, देखे उनका उ लागे। तो जमींदार के हियाँ गएन तो भाई जमींदार देख के उनका कुछ नहीं बोलेन, उनसे नमस्ते करेन, उनका बैठाएन। उनके माथे पे देख के उनके इतनी तरस आए, इतनी तरह गए, उनका बैठाए उठाएन, कहेन आप पानी पिए, पानी करेन, कहेन आप हमरे खियाँ भोजन ग्रहण आप हमरे खियाँ करिहैं। कहेन नाही, नाही ना करब। कहेन नाही करे के परे। कहेन आप का करत हैं, आप बतावें तो। कहेन अब का बताएं, उनसे झूठ बोलत नहीं बना भाई, साधु संत महात्मा रहेन, उनके महात्मा से उनसे झूठ नहीं बोल पाएन, जौन रहा सच सच सारी बात बताए देहेन। उनसे कहेन कि ऐसा है, दिन में तो हम लोग दुनिया के ढूंढी था, राह चलत के ढूंढी था, और रात के हम चोरी करी थे, ये काम करी थे। कहेन ऐसा फिर आपके हियाँ हम पानी नहीं पी सकित, आपके हियाँ भोजन नहीं कर सकित, कैसे आप चोरी करत हैं? ये सब हम आपके हियाँ भोजन नहीं कर सकते। कहेन नहीं का आप, कहेन फिर कैसे? कहेन ऐसा है, हम जौन परन करी, परन करत हो तो हम आपके हियाँ भोजन करबे। कहेन बतावा। कहेन ऐसा है, न तो झूठ बोल्या और न तो केहू गरीब का सताया, इतना करे न गरीब के केहू को सताया, और न तो झूठ बोल्या, और न तो चोरी करे, इतने इतने भाई परन उनका कहि देहन कि बेईमानी न करे केहू के साथे, आप ये तीन काम न करे तो हम आपके हियाँ भोजन करब। कहेन ठीक है भाई, कह लेबे, न केहू को परेशान करब गरीब का, न परेशान करब, न झूठ बोलब, न केहू के हियाँ बेईमानी करब केहू साथे, इतना नमक खाब, न नमक खाब केहू के, इतना कह लेहन भाई। इतना परन कइ लेहन तो भाई इतना कइ के फिर उनके हियाँ भोजन करेन, भोजन कइ के गएन भाई, चला गएन। तब वो चोरी डकैती बंद कइ देहन, कुछ दिन भाई बंद कइ देहन, कुछो ना करेन, फिर ईमानदारी पे होइ गएन। फिर कुछ दिन के बाद बीता तो कहत आ ऐसा, हमार तो चोरी बचपन से करे, हमार तो छूटे न, हम जौन करे हम भाई तौन तो उनके आदत को करिहैं जरूर। तो झूठ उनके भाई ऐसे ऐसे करेन, तो सोचेन एक राजा रहा, राजा महाराजा बहुत बड़ मनई रहा। सोचेन तो गरीब नहीं, नहीं तो धनई तो है, इनके हियाँ जो चोरी हम करबे तो हमका कुछ ना होए, कुछ ना होए। तो ऐसे ऐसे करत करत भाई उनके हियाँ निकरेन, आपन पहिर ओढ़ के खूब बढ़िया कपड़ा पोशाक राजा महाराजा के नाईं पहिर लेन, घोड़ा पे चढ़ के गएन राजा के मुहारे, राजा के दुआरे गएन तो उनके हियाँ भाई चौकीदार पहरा वाले खड़ा रहा। कहेन आप कहाँ जात हैं? कहेन राजा के हियाँ। कहेन का करे? तब उनसे झूठ तो बोले के परन करें कि झूठ न बोलबे, तो झूठ बोले के परन करें। कहेन कि ऐसा है, हम चोरी करे जात ही। चोरी करे तो सोचत हैं कि चोरी करे तो परन कइ लेहे हैं कि चोरी को थोरो करिहन के केहू रिश्तेदार नहीं तो हमसे मजाक करत हैं, चोरी थोरो करे आए हैं। ये तो राजा महाराजा के नाईं लागत हैं, हमसे मजाक करत हैं, चोर थोड़ी है। तो उनका भाई जाए देहन अंदर, अंदर चला गए, हल गए। अब उनके अंदर हले तो सब सोवत पड़ा, सब सोवत रहे, सब सोवत रहे। तो राजा के कमरा में गए तो देखें तो उनके हार रखा रहा है, मुकुट रखा रहा है, रानी के खूब सुंदर से हार रहा है, और उनके मुकुट रहा है सोने का, सोने के हीरा जड़ी रहा है, हीरा जड़ा अंगूठी रखी रहा है, सारा सामान उनके रखा रहा है। अब देख लेहन भाई जमींदार, देख के सारा एक कपड़ा में बांध लेहन, सब बटोर के बांध के रख लेहन। तो आवे लागेन तो उनके मेज पर एक ठे सुंदर से डिब्बी पड़ी रहे, ओमा चमक धमक खूब हीरा जड़ा रहे, खूब चमकत रहे। सोचेन कि देखी एमा का डिब्बी में रखा बा। गएन एका खोलेन तो उनका लाग कि चूरा ना, चूरा ना, एका खाए वाए लेत होइहैं, तेज रखे हैं, तो ओमा अंगुली डाल के ओका चाट लेहन तो ओमा नमक लाग। तब सोचत हम तो नमक का तो परन कै लेहे हैं कि नमक क्यों खाब, नमक खाब तो का इसका बहुत मजबूरी हुई है, तो नमक खाए के कसम खा लेहे ही। अब कैसे करें कि नमक खाए के कसम खा ले, तो ओका का के जौन बान्ह के ओका निकरा रहेन, ओका वहीं छोड़ देहेन। ओका छोड़ के अपन चला आएन। अब चला आएन सब छोड़ छाड़ के तो आएन घरे। अब राजा भाई सवेरे उठेन भाई, देखत अहैं तो सारी जेवर सब बान्ह के रखी बा कि हमरे घरे चोर आए, चोरी नहीं करी, सारा बान्हा बा। तो भाई सवेरे देखेन भाई, उनसे बोलाएन, पूछे लागेन चौकीदार जौन पहरेदार खड़ा करे रहेन। कहेन, "बताओ, केहू आ रहा चोरी, ऐसे ऐसे बात भया है?" कहेन, "हाँ, एक जने आए रहेन घोड़ा चढ़ के रहेन, पूछेन, कहाँ जाए के?" कहेन, "राजा घर।" कहेन, "का करे?" कहेन, "चोरी करे के।" तो कहेन कि चोरी करे के, तो ऐसे हम कही मजाक करत हाँ, चोर थोड़ी है ना। तो फिर इतना उनका हम जाए देन, चला गएन। कहेन, "बतावा, चोर होई के आएन, चोरी नहीं करेन, ऐसे ऐसे छोड़ के चला गएन।" तो राजा कहत हाँ, ऐसा है, सारी दुनिया में डुब्बी पिटाई दिया कि राजा महाराजा के घरे जो चोर आए रहा है, वो राजा के मुहारे पे आइ जाए, तो ओका पूरा धन और अपन पूरी जिम्मेदारी सौंप देब, ओकरे जिम्मे हवाले कर देब, वो आइ जाए हियाँ तो। भाई, सारी दुनिया में झुग्गी पिटाए देहन डुग्गी, केहू नहीं आइस, केहू नहीं आइस। वो डर के मारा सोचत हैं, कितनो हमार परीक्षा लेके बरे आवत हैं, बोलावत हैं, हमका पकड़ न लें, यही से वो गए नहीं, उनके मुहारे नहीं गए। तो जितना गाँव में गरीब रहें, जितना गरीब दुखिया रहें, बहुत रहें, सबको पकड़ के ले गए भाई, जे कंगला संगला जितना सबको बटोर के भाई राजा ले गए। अब उनका बान्ह के उनका कष्ट दे लागेन, पूछे लागेन कि चोरी करे का। अब वो चोरी करे ना तो का बताओ, चोर नहीं सिवाय हाँ कैसे करे, चोरी करे नहीं ना। तो कहेन, "हम तो नहीं करे भाई।" उनका बहुत मारे सतावे लागेन। तो जो जमींदार सोचत हैं कि तो बहुत सताए हैं, एक हमको उनका दूर करे के चाहिए, अब कैसे करे? अब उनके भाई वो गएन भाई उनका बचावे के बरे। कहेन, "ऐसा है, करे नहीं न।" कहेन, "कैसे बतावत हा, कैसे?" कहेन, "चोरी हम करे।" कहेन, "तू चोरी करे, झूठ बोलता, मजाक, इनका सब बचावे आए।" कहेन, "बचावे नहीं आए ही, ऐसे ऐसे हम रहे, बचपन से हम चोरी करत रहे, हमार चोरी की आदत रही, तो हमार चोरी छूटत नहीं रही, तो हमका आए एक महात्मा हमका परन कर रखेन।" कहेन, "न तो तू झूठ बोल्या, न तो केहू का नमक खाया, और न केहू गरीबे के सताया, इतना हम परन हम कै लेहे रहे। और यही से हम गए तो आपको बड़ा घर देख के हम चोरी करे हले है, हले है आपको सब चोरी करे है, लेकिन हम आपके डब्बी रखे रहे, हम समझे चोरन के आ, यही से हम ओका उठाए दे के छोड़ देन, लेकिन फिर अंगुली डाए ओका चाट लेन, यही से आपको नमक के भागी होइ गए, यही से हम छोड़ के चला आए, यही से हम चोरी नहीं करे, अब हम चला, यही से चोरी नहीं करे।" तो कहेन, "आप तो बहुत वो हैं।" भाई उनके ऊपर खुश भएन, उनका खुश होइके तो उनका कहेन, "ऐसा है, आपको तो उहे देख चाहिए, आप सच सच बताएन भाई।" उनका यारी सारी संपदा उनका दे देहेन, सारे जन धन जेवर जितना भा उनका दे के, उनका दे के भेज देहेन, बड़ मनई होइ गएन, आइ के फिर रहे लागेन अपने ओमा। तही तरह एक सेठ जौन रहेन, चोर जौन रहेन, चोर के एक महात्मा आइ के उनका इतना रहीसदार बने देहेन कि रहीसदार उनका बने के गएन। तही से झूठ नहीं चाहिए बोले के। जौन आवे गुरु चेला भगवान के सामने, भगवाने हैं, न तो उनसे झूठ बोले। जौन जितना परन करे उतना परन कइके रहे के चाहिए। अब ऐसे कहानी आ, आप सब सुन लें। अब अगले वीडियो में फिर मिलो। राम राम। कल।